हे भगवान, हे भोलेनाथ बाबा, चलित हन तोहरे मंदिरी पर, साक्षात दर्शन दइ देतेउ, केतनी बढ़िया बात रही, हैं? दखिनाही बहिनी, अब की बार तोहरो गोद भर जाई। बड़की जीजी, मानो चाहे ना मानो, सावन लगते मैं सभे बाबा धाम चल दियत हैं, लेकिन दखिनाही जीजी कबो वैसा नाहीं सोचिन है कि हमरो पचन का चले के चाही बाबा धाम, भोलेनाथ बाबा जी के दर्शन करे खातिर वनहु कमरिया उठावे के चाही, जल चढ़ावे के चाही, कबो वैसा नाहीं सोचिन है। तब आखिर बताओ, गलतिया यहमें केकर ठहरती है? दखिनाही जीजी के ठहरती है ना? हाँ, दूनो जन अब कैसे कहबो नाई, जानित है हम केतना गलती किहन है, केतना तोहरे पचन जानत है यू। अच्छा, झगड़ा बवाल ना करो, जहाँ चलत हियो तहाँ चलो, भोले बाबा से यह तमन्ना करो कि भोले बाबा साक्षात दर्शन दे दिया, ओकरे बाद में दखिनहिया के अचरा भर दियो, केतना लड़कन से बौछार लगवाए दियो कि उ कच्छी बंडी ना अटवाए पावे। अहि रे मोरी मैया, लागे दई महाराज कस कई बरसे बपई, भीज जाबै, यही मा कुल फुलवा पतिया सब भीज जाई, बड़की जीजी कुल भीज जाई। ओकरे बाद में अब दियवा ना बुताए जाए बाप, हैं? काउ करी, छतवा नहीं लइके आयन है कि छाता लइके वहाँ से निकरी। हम तनिको जनते नहीं रहन कि अब बिन बदरे के लगी है भोले बाबा बरसे। ललका बहिनी, वनही तो दिन और रात है, जब देखो जहाँ देखो वहीं हाजिर होइ जात हैं। ई नाई कहत हैं कि नाई हाजिर होए के चाही। हे भोलेनाथ बाबा, तोहरे मंदिर मा जाइत हन दर्शन करे खातिर, हमरे पचन का दर्शन दे दिहो, हमरे के जीव हरियर होइ जाए। काहे कि बहुत तमन्ना लइके चलित हन, देखो केतना बढ़िया से सजायन है थरियवा आपन फूल पाती लइके। अरे का बड़की जीजी झूठ बोलत हयू? आज 4 दिन होइ गई सब फुलवा तूर के लइके आयु है, तो काहे एतना झुठाई करती हयू? का भोले बाबा नाई देखत हैं? हमरे पचन नाई जानित हन, तो भोले बाबा तो जनते हैं। आ चुपाई मारे दखिनहिया, हैं? मने कम से कम फुलवा ताजा तो लागत है। अरे फ्रिजवा मा ना रखे हुए तो मुरझाई जाती फुलवा, लेकिन फ्रिजवा मा रख दिहन रहा, यही के नाता स्याफ स्याफ फुलवा वैसे निमन निमन बना है। ए बड़की जीजी, अरे कुछ गनवे बजाना होइ जात त केतना बढ़िया लागत हो, हैं? कम से कम नाई कुछ तो एक ठो सोहरवे गाय दियो, नाई आवत है सौनहा गावे के तो। मने हो लियो दादा, पूरे गाँव पूरी चौहद्दी मा तहलका हम मचाइत हन, कहती हैं ई सोहर गाय दियो, हैं? बताओ हमें, यही लायक के हम रहि गएन है। अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया अइबो ना। अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया अइबो ना। अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया अइबो ना। सोने के थरिया मा जवन परुअसो, सोने के थरिया मा जवन परुअसो, जवन जइलवा चर के छैया, हमें जोगिनिया बनबे ना। जवन जइलवा चर के छैया, हमें जोगिनिया बनबे ना। अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया अइबो ना। जा रहा बड़की जीजी, दूसर कौनो बढ़िया झटाकेदार गावो कि हमरे पचन के दिल खुश होइ जाए। सोने के थरिया मा जवन परुअसा, सोने के थरिया मा जवन परुअसा, अरे जौन न जियवे छपरवा छप छपात है, काला बुंदी ना देबै देवरवा लालचात है, काला बुंदी ना देबै देवरवा लालचात है। ओहो हो हो, ऐसन तोहार देवरा हइये है दादा, जब देखो जब ओकरे लालिच लागि जाती है, तोहरे लिपस्टिक पर लालिच लागती है, तोहरे काजर पर लालिच लागती है, हर एक सामान में तोहार देख के ललचाई जाती है, आपन नाई देखती है। बड़की जीजी, चलत चलत तो हमारी हालत खराब होइ गई। कब पहुँची जाई मंदिर मा? हैं? भोले बाबा कब हमरे पचन का दर्शन दीहैं? अरे ज्यादा दूर नाहीं बचा है दखिनही बहिनी, थोड़े दूर बचा है। चलो चली, धोतिया पकड़ लियो, सड़फड़ सड़फड़ निकर चलो यहाँ से। देखा रे, हई दई महाराज इतना पीट पीट के बरसत हैं। हे भोलेनाथ बाबा, आयन है तुहें दर्शन करे खातिर, जैसे आयन है वैसे हमरा अचरा भर दियो। सास ससुर जेठ जेठान यहाँ तक कि पलवार ताना मारती है, तो हमरा अचरा भर दियो भगवान। बहुत बहुत दुख पायन है, बहुत दुख पायन है, बहुत तकलीफ पायन है, लेकिन सबके ताना बोली सहि के वही घर मा रहित हन। ए दखिनहिया, अरे अबकी दिला ना छोट कर, देख भोले बाबा तोर कनिया भर दियत हैं कि नाई भर दियत हैं। हे भोले बाबा, यहू बाझिन के कम से कम ख्याल कर दिया करो, काहे नाई ख्याल करत हो? हे बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन एक बाझिन के नाता तनी भोले बाबा से प्रार्थना कर लिया करो। काहे खातिर नाई प्रार्थना करत हियो? कम से कम ओनहू के कनिया कोरा भर जाए, अंगना मा किलकारी मारे खातिर आई जाए एक ठू गड़खोलवा। कहौ तो कही बड़की अम्मा, अबकी दखिनाही बड़की अम्मा के लड़िका होई लड़िका। देखे चाहे उ जौन गड़खोलवा आवत ना है, बाबा के ठुन्नुआ लिए घूमत है, वह आई, देखे चाहे। चुप करे कलुआ, तोका बेरामी पकड़ लिए, हैं? कहेन रहा लड़की से के ना लइके चल अपने लड़िका के, मारी वही रास्ता भर मा एकदम से हलिकान मचवाई देई, लेकिन नाई मानिस। कहिस चलो बड़की जीजी, वहीं हमरो लड़िकवा तनी दर्शन कइ लेई, भोले बाबा से कुछ मांग लेई। यही के नाता वहाँ से पीछे पीछे डोरियाइ लिहे आए। अरे हे माई, काहे वहाँ बगलिया मा खड़ी है यो? आओ भोले बाबा से कुछ मांग लो। हाय रे बप्पा, हाय रे मोरी मैया, देखो ता भोले बाबा, गौरा पार्वती माता, गड़िया से भगवान सभे दिए हैं साक्षात दर्शन। काहे नाई सभे आरती उतारत हियो? देर ना करो हे बड़की अम्मा, दखिनाही बड़की अम्मा हो, काहे सब देर करे है दादा? सब बगले में हुआ, हम ही लाओ आरती उतारी अपने भोले बाबा के। दहिजरू पूत के बेटवा, चार लोटा पानी परबे नहीं करा है यहीं पा, जाती हैं आरती उतारे। का करे खातिर अगवा खड़ी हैं बड़की जीजी? बड़की जीजी, देर ना करो, जल चढ़ाओ पहले। अरे ललका बहिनी, उ तो हम करबे किहन है, लेकिन ई दहिजरी के पुतवा बिचवा मा भारी कूदत है। हे बड़की जीजी, बढ़िया से भोले बाबा का मनाए लिहो, हमरा तमन्ना पूरा भई जाए। और चलो अब चले, देर होत है, काऊ बनावा खावा जाई, ई जून चढ़ी गई है। हाँ, हाँ, चलो, चलो दखिनाही जीजी, देर ना करो, चलो। अबकी जहिया समवा परी भिनहवा भिनहवा निकरी तीनों जनी घरा मा की, नहीं तो ठीक नाई परी। बहुत देर कइ देत हयू। मेले, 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 वही मा 10-11 बजाए देत हयू। नहीं कहबू सकेरे निकर के चली, भोले बाबा के जल चढ़वा देई। हाँ, हाँ, ठीक है बड़की अम्मा, 3 बजे राती मा हम जगाए देब सबके, ठीक है, चलो।